भैया, हुआँ सही सही बताई, कपड़ा धोवे के पड़त है। यही बरे हो, तू दसवें बरे मार सीट मंगाया है। अरे तो का यही बरे हम घर मारो गए। अब जात है फिर। अब घरे का कहबे हम? अच्छा, जाओ, भात गरम कर लिया इनके नाहीं के बा। और भैया नमस्ते। जय राम, जय राम भैया। और? ले ले कुर्सी, बैठे भैया। के भैया, के है? पहचानत नहीं ना? नहीं यार। हम रवि, हम रवि। रवि? हाँ, तोरे बगलिया घरा बाटे। बगलिया यार, हमरे तो घर नहीं ना। चुप रहा, तोरे घरा बगलिया, तोरे बगलिया घरा बाटे हमार, और दोनों जने एक्के टाठी में खावा जात रहा है। यार, हमरे हियाँ तीन चार टाठी है, तू कैसे कहता है एक्के टाठी में खात रहे? अब तोहरे सुधिन नहीं है, जब इतना बड़ा बड़ा रहा हा, हमहू तुहू, कि दोनों जने सान के एक्के में दई दें। अच्छा, खो खो खेलत रहा का, जौन सा तो? हाँ, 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 हाँ। दादा, दादा नाती है का? हाँ, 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 सही पहचाने। अच्छा यार, और हो का हाल है? ठीक है। केस मार, चश्मा वश्मा, जूता वूता पहन, घड़ी वड़ी लगाए, कहाँ घूमत आ भैया? जनते ना, एकदम ऐशो आराम से है। का करते है भाई? भैया, अमेरिका में ना, हाँ, आपन खुद के ऑफिस है। कहो? हाँ। कितना पढ़े है भाई? अरे, तब वो ज्यादा नहीं तो 10वाँ 12वाँ कई के चला गए रहे छोटवारिन के। हाँ, हाँ। हाँ, तो हुआँ गए तो कुछ पढ़ उढ़ ले, वैसे ऑफिस ऑफिस खोल ले। अच्छा। अब धीरे धीरे वो बड़ा हो गया है, तो आराम से ऑफिस में बैठा रहे एसी में, चार पाँच जने यहरी वहरी लाग रहा थे बढ़िया आराम से। धन्य से रे, आप तो बड़े ऐशो आराम के जिंदगी जियत है यार। अरे। बहुत तरक्की करे। बस भैया, सब आपे सबके कृपा आटे। का जनी कौन कृपा भाई, हमारे सबके देखा था सब एक दिन भाई नरेगा काम करे के जाए के पड़ा थे, बतावा। तू सब पता ना कितनी, अच्छा, कितना पाई आत हो गया लमसम हो? तब वो महीनवा के 3, 3.5 लाख रुपया होइ जात। अरे भाई, तुहका 3, 3.5 लाख रुपया कमिया है? जनते है, जब पेटवा गरमाई जात तो फिर कमे लागत। सही है यार, देखा था हम सब यार, चली थे दिन भर भाई दिहाड़ी करी थे 350 रुपया में, तो कतो संझा कहीं जनते है पेटे सेटे के जुगाड़ होते। बताओ तू सब लाखों में खेलत है भाई। का कीन जाए? यार जानता भैया यार, हाँ। भर्ती करवा देते फिर यार। आय? भर्ती। यार तोहरे तो कुछ भव ना, ना कहाँ भर्ती कराई दी? अरे यार हमका ना है भाई। हाँ। हमरे वही भैया का यार। अच्छा, ई बताओ कौने अस्पताल में करावे का है? चूतिया हा का भाई, अस्पताल में ओका कुछ भा ना है ना। जौन तू कमाता 2.5-3 लाख रुपया, हम सोचत ही उहो कमा यार। वैकेंसी कोनो हो, ऊ वाली भर्ती यार। अच्छा, ई तो हमरे जान ला चुटकी काम है, ऐसे ऐसे ताली बजाओ, वैसे होई जी। यार बजा देते भाई तलिया यार, हमरो भैया यार 2.5-3 लाख रुपया महीना कमात भाई, हाँ। गरीबी दूर होई यार जान ले। तो एक काम करा। हाँ बतावा। ओके ना हाई स्कूल इंटर के मार्कशीट लागे। यार हमरी जान यार हाई स्कूल के मार्कशीट यह है यार, लेकिन इंटर के रिजल्ट है, मार्कशीट ना है यार भाई। अरे करवा यार। देते हैं यार, कैसे यार? पगले यार, यार का? पैसा कौड़ी दे दे यार। पगले यहाँ पहले बतिया सुनबे हमार। अरे भाई, हाँ। मार्कशीट रिजल्ट एक्के होत है। एक्के होत है? हाँ। तब तो हम गरीबे रह गए यार, ये पता हो तो हम आज तक 3-4 लाख रुपया कमाई थी। तो हाँ, तो लेकिन बतिया हमार सुना। हाँ। वो मार्कशीट रिजल्ट तो फिलहाल एक्के होत है। अच्छा, लेकिन एक्के होत है। हाँ, लेकिन ओके ना, शुरू में जो हमार भाई अब 3, 3.5, 4 लाख है लगभग। हाँ, हाँ। लेकिन ओके ना, शुरू में 70-80 हजार रहे। अरे यार, के 70-80 हजार है, बहुत यह है भाई। कहाँ 350 रुपया देखा था, लेबर ही मिलती है। सही है। 70-80 हजार है, बहुत यह है भाई, कैसे वो लगवा देते हैं यार। फिलहाल बढ़े, बढ़े, बाद में बढ़े, लेकिन अब वो अपने पहुँच जाए तोरे सबके बराबर। हाँ, पहुँच जाए सकत है। वो चश्मा उश्मा लगाए, इसे घड़ी वड़ी पहने की आए। आए, हमसे बड़ी बड़ी बांधे। अच्छा, तब ठीक है यार। हाँ, देखे रहा नहीं, भुलाई जाए, बताए दे उनका। नहीं, फोनवा कइ देबे हम, नंबरवा है बाकी। चला ठीक। फोनवा कइ देबे भैया, बतउबे यार, लगवा दे यार। ठीक, ठीक। ठीक है, हाँ? ठीक। ठीक है, बतउबे। चली फिर। ठीक है, ठीक। हम फोन करबे, हाँ, संझा के। ठीक, ठीक। ठीक है। नमस्ते। जय राम। चिरई उड़। चिरई उड़। कौआ उड़। कौआ उड़। मोर उड़। मोर उड़। कागज उड़। कागज उड़। चड्डी उड़। चड्डी उड़। बनियानी उड़। बनियानी उड़। भैंस उड़। भाई रोपा तू। भैंस भैंस उड़ाए है ना? उड़ा था ना। ना करा, जानता है? थूका ना लगावा, कहीं लाग जी। अपने घरे बताओ भाई। मारा चला पहले तू। रोपा, रोवा ना, हाँ, रोवा ना, रोपा। हम लाग गया था। ए, ना लगा, हमारा भाई, हट जा यार। मारी। मारा सिगरेट पी चलाई गया। ए, कहानी कहाँ से आ जाते हैं? अरे यार, पता। लाल तो ना भाई यार। अपने भाई वो एक ना पहचानता है। ए, समझ में ना आवता है तोरे। अरे भैया, तू कहाँ रहा तू? कहो, ये सिगरेट पे बदौल करे है। ना है भैया, ये नहीं सब पिए कहत रहे तो हम कहीं खरीद के ला ए, मुँह लक्का, हम पीत ना, हम पड़ा। बाबा, हबिंद हो जाता। पिया थे ने भाई, लगावत तो हियाँ उठा, चला बताई, चला। ना है यार भैया, हम ना पीते यार। तोरे बरे, तोरे बरे। ये चोर, हाँ, पहले साथ के लत्ती मारा। अरे भाई, हाथ जोड़ी भैया, हाथ ना जोड़, तू मार खा। बहुत मारे हैं भाई। नौकरी है रे यार, एक जाए देते कमाए। अच्छा, ये बताओ। खर्चा बर्चा करिए। खर्चो बर्चो हाँ, हम करबे यार। एका जाए दे। अच्छा, जा। चल, तेरे बरे हम काम है रे। चला, चला, हाँ। ई तो बहुत, बहुत घूमता ले। चला। भाभी हो जाता। चला, चलते हैं यार। कहाँ कमवा हमारे रे यार? अरे, कमवा बहुत बढ़िया ठिकान बा यार। कौन काम है? अरे, नहीं यार, का कहा तुम जो अपने बगलिया हाँ। के बगलिया है? अरे यार, नौने बुलाई, हैदर दादा के नाते जो रबियुआ ना है ने। अच्छा, ऊ? हाँ, अरे भैया, ओकरे अंदर चार पांच आदमी काम करत हैं, बहुत बढ़िया आराम के काम आए। चला, 10वें बरे मार्कशीट तुका दे दिए थे, मार्कशीट रिजल्ट देख के होत है। हाँ। हाँ, तो उहे दे देबे तुका, ओकरे साथे चला जाए आराम से। बस, फिर वो मिले कमवा, चला। हाँ, चली यार। हाँ, जूता वूता पहनवा ले, चला। चल। जानता है, जा आराम से मनचित लगा के कमाया। जाई। बहुत यार मजबूरी है, शादी ब्याह करे के, बड़वार हो गया यार। जाई फिर? हाँ, ठीक है, जा। जाता ही। अरे भाई। जा कमाए कहा थे, रोवत है। जा, जा कमा वमा यार। अरे महा, जा कमा लिए यार, कमा वमा, शादी ब्याह करे के यार, रोवत है। बहलवान की नहीं। हम नहीं जाब। भाग, भाग, जा कमा के लौटू। हम जाब। यार, कमा, हमरे भैया भेजिन दीन है। का हो? हाँ। चली? रहा दा यार, भैया जिन जा यार तू। काय कहो? अरे भैया रहा दा यार, तू जाबे जिन करा। अब घरे से मार के भगा लिया ने चलबे का तू? अरे यार भैया, तोहरे लायक कमवा ना, ना यार, समझा करा। कौन कैसे काम ना है? जब 60,000 कमाओ तो कैसे काम ना है यार, देख्या? अरे भैया, तू ना कह पउबे यार, बहुत मेहनत होत हुआ। इतना दिन बाद निकला, अब कमाई दिखाओ घरे वाला की कड़ी। अरे, कड़ी। इतना मेहनत होत है, इतना मेहनत होत, तू कह ना पउबे। तू लिया चलबे कि नहीं? हम घरे से मार के भगा लिया। अरे यार, तो हम ना कह पउबे भैया, समझा करा। कैसे ना लिया चल, तो हमका लिया चल, हम सब कह लिए। अरे यार, तोहरे लायक काम ना, ना जिन जा भैया। अरे कमवा तो बतउबे कौनो कि जाइन लाइन है बा हमरे। भैया, हुआँ सही सही बताई, कपड़ा धोवे के पड़त है। यही बरे हो, तू 10वें बरे मार्कशीट मंगाया है? अरे तो का यही बरे हम घर मारो गए। हाँ? अरे, अरे, अरे माई। अब घरे का कहबे हम? के जाऊ, भाग गए, हमका लिया इनके नाहीं के बा। अच्छा, जाती। और यही बरे तू बोलाया है हमका। जाती है। और घरे तो मारा जा, भैया कहे यहाँ ना आया।